हे सैया। का हो? आई हे देखा मोबाइलिया में। का हो? चिन्हता है के है? नाही। हे अपन पड़ोसन। कहाँ ये टहरत आहिन? टहरत आहिन ना, करवा चौथ बिना या सामान लीन है, झुमका लीन है, इतना बड़ा सोने के लाकेट लीन है, कहत है गिफ्टेड बाय हस्बैंड। ए, तो उनकर मनई कमात न, तू तो देवइबे करे, सरकारी नौकरी करत है, हम काव करत है? सैया, हमरा पहिला पहिला करवा चौथ है, हमहू भूखी रहब सोचत है। पहिला पहिला करवा चौथ है, तो तोहरे नैहरे से ही न तोहर भैया लेके। हमार भैया सामान लेके तो उबे करही, तू पहली दइया न। सैया, तू का देबा गिफ्टवा में? पहली दइया जवन आवत कुल नैहरे से आवत है, सैया नाई देते हैं। हाँ, आग लगाई। दूसरी दाएं हम जना देखा। हमार भौजी ओजी नाई रहत रहिन, देखे नाई है नैहरे में। जैसे ही तू पानी पियउबा हमई, हाँ। वैसे कुछ देबा। ए, काव देब, झन्ना फन्ना में देखत हन, जौन उहै वाला भुखाइए ना। हाँ, झन्ना फन्ना में देखत हन कैसे। तो जैसे ही तू पानी पीबू। पहले कुल छोड़ा, आई देखा, ई कैसन कैसन लियाए बा। दूसरे के दाँज दिन देवा करत तू। चूड़ा भर भर पहिने थे। अच्छा देखा, तोहे खुद समझदार हऊ, तोहे समझे चाहे, तोहार मनई नाय कमात है, उनकर मनई कमात है, नंबर 2 धंधा करत है, खाली नाव होवे सरकारी में कमात है। अच्छा, कुल बात तू छोड़ा, जाए दे, तोहसे ना डिमांड करब, जानत है तू नल्ला बैठा है, जा कुछ ना, जा बाजारे में चलनी लेहे आवा और चूड़ा लेहे आवा। अबे कई दिन भय चलनी लिया रे, एक हफ्ता ना बीता चलनी खरीद के लिया रे बाजारे से। ऊ आटा चलाई वाली चलनिया? तब कवन चलनी है? उहे चलनिया मंगावत हऊ ना। ओसी पिसान चलत हई हम त। तो ओसी का भइल? द धोई देई ने, 5 मिनट काम बाटे, तुरंत ही धोआई जाए। तोही धोई ले, का दिक्कत बा? बा, एस जरी के बा तोहरे? ना धोए के मन होई, दा हम धोई दे, डाल दे घामे, अबे तो काल भूखी रहबू, झुरा जाए 1 घंटा में। देख लू जूठ नाई होई गे बाबा। अरे बरसे से रगड़ दे, कुल आटा पिसान निकल जाए। नाही, लेके आवा नया नया, और आरी आरी ओकरे ना लाल लाल कपड़ा लाग रहे और मोती जड़ा रहे। इतना डिमांड ना होई पाए, एक 5 रुपये के मिले झंडा। अरे हमार नोहरे के दुल्हा, तोहे बिना भूखी रहब त निक निक ना आए। तू रहे त भूखी रहे कि काले भूखी रहबू, परवई बर्तन माजे के भमना जानत है क्या? नोहरे के दुल्हा, लोलो लोलो कह के, भैया सैया के झन्ना में देखत है, झन्ना में हर देखत रही, वहर देखत रही, खाए बिना कितना जल्दी देख ले। और काले दिन ना होए, कपड़ा एक झउआ और बर्तन हमही के माजे के बा। ना जानत है जना। ना है तो उसी ना मजवाऊ भाई। हमारे एक दोस्त आ रहा, तो ओकरे सामने मुँहे पे कपड़ा फेंक दू, ले धोवे। हे सुन, एक ठे बात बताई। का बात बताइबू तू, हम ना जानत हई। देखा, रोज माजत है ना सबेरे ही उठ के 5 बजे। ऐसन न होई हम सोई रही, तू कल माजी ना आवा, कल भूखी रहब तोहे बिना, कल तू एक्को काम जिन कीहे। काल भूखी रहबू, परवई फिर माजे के परे। ऐसी बढ़िया तू माफ अरे करा। परव से माजा उ चले, काल जिन माजा, देख ले, यही देख ले। काल इतना इतना पैसा खर्चा करा, काल काम जिन करा, फिर परव से लपट जाए जे। कबू काले भूखी रहे, थकी है, अभी करा तू, ऊ करा, और तेरा काम बढ़ाइबू। तू ऐसी बढ़िया रहे, भूखी रहे। हम बल्कि चाहत है कम जी चले। तोरी के न्याय मेहरारू का करब हम? नाही, ऐसे काहे कहता है? तू पूज पूज रोज हमार उमर बढ़ावा, और उमर बढ़ावत हऊ खाली बर्तन माजे बिना, कि रही त बर्तन मजही। तबे 2 साल छोट है रे है ना? तबे 2 साल जने हम बुढ़ाई जाई, तू जवाना ही रहे, माजत रहे। तब माजत रहे। कुल छोड़ा, तू बहस जिन चापा, जाना, आ पड़ोसन लियाई हईन, और चुपचाप जा बनवावा। का बनवावा? हाँ, झुमका बनवावा सोने का। पहिने त आऊ चानी के। ना, ये मैं सोने के झुमका देवावत। सोने के चैन, चानी के झुमका, सोने के नथुनी, अब का लेबू? नाही बे, कहाँ गटाई उटाई में कुछ देवाए बड़ी बड़ी मोबाइल। का हवी? ई त नैहरे पाए रहे। और जौन रोल गोल वाला हरवा, उहे पहिना करे ना। आज उहे पहिन लू, काल भूखी रहू जब। चला पहिन लेब, लेकिन हम नाई चाहित पड़ोसन हमसे सुंदर दिखाए, है ना? अरे यार, पड़ोसन का चक्कर में का तू पड़त हू? पड़ोसन नहीं है, स्लिम हऊ का तू? भैंसे से हऊ, हाथी है, जहाँ बैठ गया तू, यहीं ओर देखा, पूरा सीरो पाटी या लटक गई है रही के। जा तब, उन्हीं के देखी आ जा तू। हम तो कहा वो भूखी रहे, चलनी में देखा जाए, तोहइन खड़ा होई जा। नहीं यार, उमरिया तोहार बढ़ जाए। एक चीज याद आई गे, भौजी के यहाँ जाए हमें। केथा बिन जाए? आए, कुछ ना है, उ, मतलब ना भैया चलनी में देखत हिन ना भैया के। ओ तो परदेस हन। उहे बोलाए हैं इनका, है भैया के मोबाइल ये लाइक तनी खड़ा रहा, हम देखब इन। तो बड़वा मार दे, बुड़ जाए। 5 मिनट जाब तनी से। एका बिना टाइम निकल गए। पहले जा तू निकला, हमें बिना चलनी लियावा। उहे जात है चलनी माज के हमें धई देब। अउ चलनी, चलनी रटा जिन, अउ दुकाने जाए को जा लइके चली आवा। दिया ले ली है। हाँ। एक थारिया आवत है ना, उमन दिया हुआ बाती होती कुल सटा रहत है। उहे वाला ले ले। उ वाला ले ली है, चूड़ा लाल लाल ले ली है। अच्छा। जौने संझा एकदम सजी, पड़ोसन से नगर लागी। चलो ठीक, आ जाई रात के, हुए काल हो। काल हो। तो हम जाते ही लेके आइब, और सीधा काल वहीं छते पे, तब वहीं पूजा उजा कर लिया जाए। ना? और कल गलती से तू बर्तन जिन माजा। चल ठीक बा, हम काल बर्तन ना माजब। जैसे तोहार आदत परा बा रोज सबेरे माजे के, कल तू एकदम आपन जिंदगी जी ले जेतना जोगी जिए के होए। परौं से तो मजबई करब। परौं से देखा जाए, बात तो बात है। पसर सोई रहबू, कहबू सैया बर्तन माज दे, खाना बनाई दे, कपड़ा धोई दे। जा तब सामान लियावा, एक बार चाय पियाई दे। अरे आई समनिया लाइक चाहिए और तो एक प्लेट छोला ले आवा, कल भूखिन रहब, आज खाई लेई। हम तो कहत ही ले आई धरे रहू, नाव से भूखी रहू, आड़े आड़े खात रहू। कल काऊ बनवत ही, मटर पनीर बनवत ही, मशरूम बनवत ही। बस, बस, समझ गए। कचौड़ी, खीर बनवत ही। जान गए, जान गए। प्याजी के पकौड़ी, आलू के पकौड़ी, कुली कैसे सजाए, जैसे पूजा भा ओकरे बाद हम तू। हाँ, हम तू नाई, खाली तू। तू न खाबा? जा जिन खा, हम हमरे हिस्सा में अइबे न करे, तोहई मरबू, साफ कइ नइबू। एहर दियम न देख के जाबू, एहर चार पूड़ी मार के जाबू। जा समनिया लियावा तू। जात ही हम। जा, जा। हला मोबाइलिया लेहे जा। का करब मोबाइलिया? ला कुछ घटे फोन किहे। एके बा हमरे लगे। अरे राम रे, कैसे पहुँच गए? हे भैया, चलनी दे दे भाई। कैसन चलनी लेबा भैया? अरे मुँह देखे वाला। मुँह देखे वाला लेबा? हाँ। ला। ऐसे मुँहो देखात है और ऑटो चलात है। आटा चाले वाली ना है भाई, उ काव कुल लाल पियर लाग रहत, मुँह देखे वाली। हाँ, करवा चौथ वाला लेबा का? हाँ, हाँ। अच्छा है अब। हाँ, इहे चाहे। एमन देखाई जब हम ना मेहररुआ देखे त। एम्मा तुमो देखाए बा, मेहररुआ देखाए। चला भाई, ये दे, ऐसन कर, खाली देखबई ना करे, थरियवा वरियवा दे, आरती करे ना। हाँ, हाँ, आज आरती उतारे। आज आरती, अरे काल, हाँ, बर्तन मजवाए। हे या, आज त गए। ई केतने का भैया? ये 320 की है। अच्छा, ई दियवो चाहे का? हाँ, हाँ। दीवा में देखिए ना। इतने में हमें देख लेही भाई। हाँ। लगा के। लोटा मिला बा, हमें लगा तू लोटवे धाय धाय निहारे। दिन भरे से कटकटान बा, पानी पियासी होए। अरे तो थरिया। आज आरती उतारी। हाँ, आज आरती उतारे, काल कूच के बर्तनवो मजवाए। कैठ दे दी भैया। हला जवन बा भाई ले ले। चलिए, ठीक। जात ही। हे भैया, राम राम। ठीक भैया, जय राम। हे देवी माई, मैं हमेशा ऐसे ही सुहागन रखू। अबे तक चाँद नाय निकला। सैया कहाँ रहियन? पूजा उजा कई भे, अबे आयन नाय। तब तक दीवे जलाए लेत हई। हेलो सैया, कहत हई कि चाँद निकलई वाला, अब कहाँ हया, जल्दी आवा। ठीक बा, आवा, आवा। आज तो भैया पूजा पाजा जा। अरे बाप रे, के हो भैया? अरे राम रे, तू के हो? अरे तोहार मेहरारू, चिन्हत नाई है? हमार मेहरारू ऐसन के? अरे बाप रे, वैसे चाहे जैसन हो, इतना काहे छोप लेहु हो? नाई निक लागत है। अरे चाहे जैसे बाटू, बहुत निक लागत हऊ। ऐसन त हम बियाहे में स्टेजे पे नाई पाए रहे तो आज तो बड़ा खुश बाई हम। लैक्मे के लगाए। काहो लैक्मे के लगाए है? कुछ ना, चला पूजा करी। हाँ, अरे झन्ना उन्ना नया खरीदू का? मजाक जिन बनावा सैया, तोहे बिन भूखी है, दिन भर भूखान है। अच्छा, हमहीं आने गए रहे। चला, कोनो बात नहीं। ले सैया, पकड़ा जल्दी से। अच्छा। दिन पूरा निकल गई, हमें बड़ा जोर से पियास लाग, पानी तक तोहे बिना नाई इहे हो, हम बहबाही करत है, तू पानी पिए भी परेशान हो, खाही पिए भी तोहार मनई ललचाबा, कतौ अंगूर, सेब, केला, इहे कुल खाए बिना तू मुँहे बनाए हो, ऐसी बढ़िया तू भूखे जिन रही हो तू। ई जिन सोचा, साल भर में पहली बार प्यार से बात करत हई। जानत ही, आज देख ले झन्ना में, काले बर्तन त हमहीं माजब, एक दाईं धरावे। एक दाईं में? और का? हवा चलत ना। हवा चलत है त भगवान मनाई धरावे ना। अंगुरिया जिन जारू आपन। आज त तू हमें कुछ बोलबू न, हम मनमानी है। चला झन्ना उन्ना में देख ले, जा बेखे दोस्ते किहाँ। अच्छा। हाँ, देखा अच्छा। ई झन्ना उन्ना में देखे का मतलब है? एस नाई देख पावत हूँ। ऐसे ही देख ले तू। आज त्योहार है ना। त्योहार हउ त का भा? पहले ना चाँद के देख जात है। हम जानत ही, हमार उमर बढ़ावत हउ। चाँद त एकदम टकटका निकला बा। अब? अब अपने चाँद के देख लेई। हाँ, आज देख ले, कालई झगड़ा किहू, चाँव चाँव करबू, कपड़ा हमहीं धोई, बर्तन हमहीं माजब। अरे सैया, चुप रहता, बेइज्जती करत है। अगर ऐसे तू रोज पूजतू तो कितना नगद रहा, लेकिन रोज कहाँ तू पूजत हू? आज पूजत हऊ, ढंग बतियात हऊ, आज जितना उड़े के बोल लेत हई, काले जौन होए देख लेब हमहू। लगाए पूज ले, काली से तो जनता ही यही, पोछा मरित हमही। सैया, ऐसे काहे कहता है? काहे ना कही? आज चंदन लगावत हऊ, पूजा करत हऊ, पकड़ा। झन्ना चलनी में देखत हऊ। रहै दे, रहै दे, गोड़ जिन धरे, उठे, उठ गे, उठ गे। इतना गोड़ रहै धरे, अगर रोज गोड़ धरतू ना, तो कहीं कितना धनी भरा होइत हम। आशीर्वाद दे तू। जा खुश रहे। नाही, सदा सुहागन रहे। जा सदा सुहागन रहे। ले, अपन पकड़ा। सैया। का? मना कह देना, तोहें देखते ही रही। रुक जा, तोहें बिना एक सरप्राइज लियाई है। का लियाई? पहले ले पानी पिए हमरे हाथ। पहले आप पियो। खिला दो मिठाई। पहले आप पियो। पहले तू। अब हम पी लेता ही खुदे। दम पियाई दी। ला पिया दे, आज पिया दे, काल लाते लाते मारू। सैया, ऐसे जिन कहे। मारब ना तो। के चीज बताई? बताओ। या, अब खाई सकत हूँ ना, अब तो देख ले हो। हम कही एप्पल वाली मोबाइल लियाई है। अच्छा, उ तो हम सोचे रहे बाद में देवला, आज ये तू ले ले। अरे सैया, खुश हो जाऊ। सेबोआ वाला मोबाइल। देखा, एक कट्टा जैसे ऐसे काट कौन धर दिया गवा। ला, एक कट्टा तुम काट ला। तो हेलो गाइस, कैसन लगा वीडियो बतावत जाया कमेंट कइके, और करवा चौथ पे और कैसन कैसन वीडियो हम सब बनाए सकी थे, वो कमेंट सेक्शन में बतावत जाया। जी। और लगभग 12 बजे तक हम सब कॉमेडी शूट करे अब जात हई। चैनल पे जे जे नया बा प्लीज सब्सक्राइब कर लेत जा। वीडियो सब देखत है, सब्सक्राइब नाहीं करता यार, सब जने सब्सक्राइब करा ताकि जल्दी से 1 मिलियन होए, गोल्डन प्ले बटन आवई। और सबके करवा चौथ का एडवांस में हार्दिक शुभकामनाएं। और हम लोग और अच्छा अच्छा कौन कौन सा कंटेंट लाए, आप लोग भी बताइए। और दिवाली पे काफ़ी सारे कंटेंट हम लोग लाएंगे ही, आप लोग भी बताइए कि आप लोग कैसा देखना चाहते हैं, तो वैसा वीडियो हम लोग बनाएंगे। और गाइस, जितने भी लोग यार अगर देखते हैं रोज़ सर्च मार के, तो रोज़ ही कुछ लोग बोलते हैं कि रोली आपका नया वीडियो नहीं आ रहा है, जब चैनलवा सब्सक्राइब करबा तब न नया वीडियो आए। तो अगर आप सब्सक्राइब करके रखेंगे तो नोटिफिकेशन आपके पास सबसे पहले जाएगा और आप हमारी वीडियोज़ को देख पाएंगे। तो गाइस, चैनल को सब्सक्राइब कर लो, मिलेंगे किसी नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए टाटा बाय बाय। कुछ दिन लाज लिहाज रखत जाए, इतना रखत जाए यार, 12 बजे तक रात में हम लोग वीडियो शूट कर रहे हैं और सब सो रहे हैं मोहल्ले के लोग, हम लोग छत पे चढ़ के शूट कर रहे हैं वीडियो, रिंग लाइट वगैरह लगा के। सब्सक्राइब कइले भौजी। भैया, चचा, चाची। कइले। कइले।